हे सुखे, कैस लाग हो? देखो, ब्रांडेड चीज तुम्हें पियान खवाएन। ए, मजा आइगा बनवारी भैया, मजा आइगा, जान लियो। अरे मजा काहे ना आई, बनवारी पांडे के साथे रहबो तो ऐसे मजा आई, जान लियो। अरे छेदी काका, तुम कुछ बोलबो कि का बोलत है? हाथों में बाटली लिहा बैठा रहबो, पी के खतम करियो तो उधर पीछे रखो। अरे नाही बनवारी बेटवा, अबहीं एक पैक है अम्मा, बस मार दी बस। वैसे बियर उयर बनवारी बेटवा, हमें चाहे दुई बाटल मिल जाए, कुछ फर्क नाही पड़त है। दारू जब हम एक एक अद्धा खींच जाइत है तो बियर हुए भैया बनवारी। हे छेदी काका, दारू अलग चीज है, ई बियर हुए। आराम आराम से चढ़ी, जान लो खोपड़ी उपड़ी नचाए दी। देखो हिसाबे से पियो, फदिल्ला हुई तो सुखवा के दे दियो, नहीं हमें दे दियो, नहीं हम लोट पोट जाओ। अरे नाही बेटवा, अरे चीमर हड्डी है, इन्हें तो हम अकेले उड़ाए दिए, अब जान लियो। का रे सुखवा, तै काहे गदहा मुँह बनाए बैठा है, कुछ बोलबे? का बोली ए बनवारी भैया, तू जानत नाय हो सुखे कइहाँ। सुखे के परेशान करबो, सुखे ऊ लंगोटा मरिहें कि तू 32 कलर मुतबो, जान लियो। का कहे सुखवा? हमहीं पियान, हमहीं ते का बोलत है, थप्पड़ मरबे ससुर? तो तू हम बैठान आराम से ना, तो तू कहा तो चुप्पे बैठा हो जा, हम चुप्पे नाहीं बैठान। हम ई सोचित है कि पूरा गाँव कब्जा हम कैसे चलाई, यही चक्कर में यहाँ लाग हन। जैसे अंबानी उम्बानी का बोलत है, पूरे इंडिया पर कब्जा चलावत है, वैसे हमहू पूरे गाँव पर कब्जा चलावा चाहित है, बनवारी भैया। अरे सुखऊ सार, एक बाटल का बियर नाहीं पी लियो ससुरो, तू पूरा गउँवा खरीदे लियत हो। हे बनवारी भैया, एम्हा दारू बियर के बात नाई है। ई ना सोचो कि सुखे के बियर चढ़िगा है और ये नशा में बोलत है। तनिको नशा चढ़ा नाई है भैया। और इत्तेफाक की बात, तब हम गाँव खरीद लियब, दिमाग लगाए हन। सुखवा सार, ते हट जा नजर के सामने से, न जान ले अब्बे तुहें मरही लागब, जैसे तुहें पियावा है बियरवा, जैसे तुहें सार मरही लागब, जान लियो। अरे सार, एक बाटल पी का नाई लियो, आओ बाओ बक्कई लाग्यो, ससुरो गउँवा खरीद लेबो तू। अरे छेदी काका, समझाओ ये सुखवा कइहाँ। समझाई का बनवारी बेटवा, हम सोचित है कि दिल्ली के लाल किलवा खरीद ली, का कहत हो बनवारी बेटवा? कै रुपया लागी? अरे छेदी काका, सब बौराइ गयो है। अरे दिल्ली के लाल किला कोनो टाफी चॉकलेट हो कि कै रुपया मिल जाई? नहीं बनवारी बेटवा, संकोच ना करो, छेदी काका के तू यस तेस ना समझो, हम खरीद लेब, बस तू रेट पानी करो, मालिक के है पता करो, मोदी मालिक है कि केजरीवाल, पता करो, लाल किला खरीद लेब हम। अरे कहो भैया, आपो लोग ऐसे एक बाटल पी के दिल्ली के लाल किला पूरा गाँव लिखावे लागत हो, तो ये देखो भैया, छेदी काका और सुखवा सार मरा जात है। बताओ, तनी भर बियर का नाई पी लिहिन, का बोलत है, गाँव ये किलवे खरीदे लियत है, बताओ। हे बनवारी बेटवा, भैया लोग से का बतुआत हो, हमसे बतुआओ और बताओ, रेट क्लियर करो, बस रेट खाली क्लियर करो तू, बात तो हम खरीद लेब, लाल किला खरीद लेब, बिल्कुल। रेट पानी पता करो तू खाली बस। अरे छेदी काका, तू उमर में पड़ जात हो बड़ा, नाहीं तो अबे तुहें ऊ लात मारी, तू नौ घुमड़ैया खात्यो, बताओ। अरे बेटवा, तू गुस्साओ ना, ई ना सोचो का बोलत है कि छेदी काका नशा में बोलत है ना, नशा तनिको है ही नहीं है हमें, ये एक बियर तनिको जानी नहीं पड़ा, अब जान लो। उ तो साफ जाहिर होत है। यहाँ लड़बड़ान गिरा परत हो, पूरा दिल्ली खरीदे लियत हो, वो हर कहत हो कि नशा नाई जान परा। यह सुखवा सार गदहा यस मुँह बनाए बैठा है। सुखवा, एक काम कर, चल भाग, चल भाग घरे। घर के बात ना करो बनवारी भैया, ई गन्ना चिथरू का बुलाओ, पूरा गन्ना उनका खरीद ली। बुलाओ चिथरू का। अरे भैया, आज तो हम तुह लोग का पियाए के बाझ गइन, बताओ ले हाल। तू लोग यहाँ कोई गन्ना खरीद लेत हो, कोई लाल किला खरीद लेत हो, कोई गउँवे खरीद लेत हो। बताओ ले हाल, पियाए के बाझ गइन। हमहू एक बाटल पिए बैठा हन, बताओ तनिको टुस से मुस नाई करी थन। देखो बनवारी भैया, तू तू हो और हम हम हन, जान ल्यो। तू तू हो, ई का मतलब रे सुखवा सार? देखो बनवारी भैया, हम हन डोन आदमी और तू हो डरपोक। अब हम देखो कोहे डराइत नाई है, यह गांव पर हम कब्जा चलावा चाहित है। कुल मिलाए के गांव में केवल हमरे दबदबा होए, इहे हम सोचित है। अरे सार, तो एक बाटल बियर पी के तू गांव पर दबदबा चलइबो, हैं? फिर तू बनवारी भइया नशा के बात कइ दिहो, बियर दारू के बात कइ दिहो। नशा तो बिल्कुल हई नाहीं हम, नशा तनिको जानी नाहीं परा। एक बियर तो दहिने बाएं कमाल है, इधर से पिया आराम से, कौनो दिक्कत ना है। नशा तनिक भर नाहीं हम, जान लो। अरे सार, तो वही 10 मिनट पहिले मिले रहा, तब तो तुहें का बोलत है, गाँव बसदा कुछ खरीदे जुगाड़ आइडिया नाहीं आवा रहा। अउर सार जैसे बियरवा पियो तैसे कहाँ से आइडिया निकरि आवा? इस सुखे के दिमाग होय बनवारी भइया, कब दिमाग लाग जाए कौनो भरोसा नाहीं है। अरे सार गदहा यस मुँह बनाए सार, तू दिमाग लगावत हो। एक बाटल सार बियर का पी लिहो, बाच गएन भइया, आज पियाए के तुहें बाच गएन। अब कान पकड़ी थे, अब जिंदगी में तुहें कबो बियर दारू पियाइब ना, जान लियो। अब मरो तू लोग, अब हम चली थे भागा, चली थे अपने घरे, नहीं तो घरे जाब तो हमहू बोला जाब, तू लोग हियाँ हमें कचुआए हो। ए रुको बनवारी भइया, कहाँ जात हो? रुको, रुको। मरो सारे, अब हम बनवारी रुक नाहीं सकत है, 1 मिनट ना, रुक नाहीं सकत है बनवारी, अब चला ना, रुक नाहीं सकत बनवारी। ना भाई, गाँव में बस्ता खरीदत हो तो 10 मिनट बाद कहबो अब कि हम बनवारी तुहूँ खरीद लियो, तहार लोग के कौन भरोसा? अब तू लोग गयो है नसाए, अब चली थे हम अपने घरे वल्ली बैठी। और सुनो भइया, आपो लोग अगर ये वीडियो पसंद आवा हुए तो लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब जरूर करो भइया। चली तो भइया, अब इन्हें लोग के यहाँ ही देखो, मरई मिटई दियो।